काकी। आइ गया। 1 घंटा से ओनाइत कि आलू लाया जाए, आलू लाया जाए, मार्केट से खरीद के लाया जाए। अब लइके आए जब दाल चढ़ाई दीना तो सब्जी अब्जी ना बनी, वह दाल बनी, खाइ लिहो। अरे बनाए लियती, दुठैया आलू उबाल के फ्राई कर दियती दाली के साथे। नहीं नीक लागत खाली दाली, हमका सिंपल सादी लागा करत। अब हम ना बनउबै, 1 घंटा से ओनाई तब तो नहीं लेके आए, दाल वाल चुरी के खा लिया जाओ। नहीं तो अब बनावे बैठी, जब सबेरे कहन ना कि आलू लाया तो हम आलू का सब्जी बनाए द्याबै, तो नहीं। मोटकी अपने आगे कहू के बात नहीं मानत, इका जौन खाए के मन होई वही खाई, जय जय बाहर चाट पोंछ लियाबे कुछ। हाँ, नहीं तो खाली दाली में पेट नहीं भरता। अब बाहर चाटे पोंछे का नहीं समझ लिया, जाओ घर में बना वही खाया, ज्यादा बड़बड़ बड़बड़ ना करो। हाँ ठीक है, जौन बना वही खाबे। अरे काहे परेशान होत हो, कइ लियाबे अपने घर मा बातचीत तो करे करबे। आज अगर तुम हाँ ना करिहो, जल्दी से बात करा अपने घर वालेन से, नहीं तो काल हमा देखवा वाले, हमार महतारी बाप कराइ दिया है जल्दी जबरियन बियाह, तो फिर का करबे? हम अउ कहू के दुलहिन नहीं बना चाहिए, हम बताए दे रहे हैं। अरे तो यार का करी, अब अम्मा से हम डायरेक्ट नहीं बात कर सकी थे, अब हमें बियाहे को तैयार नहीं ना, हैं? अति जल्दी कैसे अबहिनी बियाह वियाह कर लई, बताओ तो बहिनी, कमाई धमाई तो है नहीं ना बे कुछ। देख लियो, हम कुछ नहीं जाने, काल हमा देखवही वाली, अगर हमार अम्मा बप्पा हाँ कर दीन रिश्ता कहिया, तो हम कुछ कर नहीं सके थे। हम यह मान लिया बा कि जत्ते लड़िका हुआ थे ना, सब धोखेबाज हुआ, सब झूठे मक्कार हुआ थे, खाली प्यार का नाटक करत, दिखावा करत, बाकी फिर वह फैमिली मैटर बताई दिया थे कि हमारे तो परिवार वाले नहीं मान रहे, कसक बताई, ई है, वो है। प्यार करे से पहले नहीं सोच सकत ही। अरे, हेलो, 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 कटिगा फोन। अब इनसे का बताई, अबहिन हम कुछ करी धरी थे नहीं, ऐसे कैसे अम्मा होरी राजी हो जइहाँ बियाहे कहिया, और ऐसे कैसे लव मैरिज तऊ हमरे घर मा कबो कऊ करत नहीं, ऐसे कैसे हम कहि दई कहू से। अरे का भा देवर राजा, हमहू से कुछ बतइहा, भौजाई आहिन, नहीं महतारी से बताई सकत हौ, हमसे तो बताइन सकत हौ। अरे दादा रे दादा, लागत है भौजाई उ सब कुछ सुन तो नहीं लिहिन। अरे देवर राजा, हम सब कुछ सुन लीना है, जौन हमें देवरानी से बतलात हो। देवरानी से? कैसी देवरानी से? बियाह हमार भवा नहीं, देवरानी तुम्हार पहिले आई गई। अरे देवर राजा, अब फोन पर सुने तो देवरानी ना बनउबे? काहे टेंशन लियात हो? सासू अम्मा से हम बात करबे, तुम्हरे भैया से हम बात करबे। अरे धीरे धीरे अपन सेटल होई जाए, कमाए लाग्यो, बियाह कर लियो। हमहू कहिया घर मा चार ठे हरहा भैंसी हैं, काम धंधा खूब पर जात है खेती मइहाँ, और दुनिया भर के काम, और अम्मा से कुछ काम धंधा सपरत नहीं, हम तो चाहते हैं कि देवरानी आई जाए जल्दी से। सही भौजी, तुम बात करिहो अम्मा से। हे भौजी, मनाई लियो अम्मा कहिया, लव मैरिज का तो अम्मा मनिहे ना, लेकिन भौजी मनाई लियो तुम, हमका वही बिटिया शादी करे क है, वह हमसे खूब प्यार करत, हमहू वैसे खूब प्यार करीत है। अरे भैया देवर, आजकल यह चलिन रहा लव मैरिज। हाँ, चलो हम बात करबे, तुम टेंशन काहे लियात हो? अच्छा चलो, आज ना खाना बुलावे खातिर खाई लिया चले, फिर मैं खाना खा चला, सब जने बैठ के मैं बात बात कही करी चलो। चला भौजी, हुआँ अम्मा जब बैठे हैं ना, तो अम्मा से बात कर लिहो। अम्मा, एक बात कहे सासू अम्मा। हाँ बोल पतोहिया, का कहे का? हे अम्मा, अब देवरानी लया, अब हमहू अकेले कतना घर मा आखिर काम धंधा कर ले, काम धंधा बहुत है, हरहा भैंसी पाले, खेती पाती है, अब इतना बड़ा घर दुआर नहीं संभाल पाई। अब जल्दी से देवरानी ले आओ। अरे तो ढूंढत नहीं जा तू लड़की अपन, ला देवरानी का कहू मना करे का, बियाह तो करेन का परी छोटकौना का, हम सोचित रहन ती कुछ कमाए धमाए लगत है तो। अरे अम्मा, कमाए धमाए लगबै, वह कमाए धमाए लगबै। इनका बड़ी जल्दी परी बियाहे का। अरे सासू अम्मा समझतू, अब देवर राजा सयान होइगे, कौनो लड़िका थोड़े यहीं कर दियो बियाह, अपन कमाए धमाए लगी हैं, दिल्ली बम्बई चले जावा करी हैं अपन। तो ठीक है, लड़की वड़की रिश्तेदारी में तुम्हें पच्चे के नजर ना हुए तो अपन फिट करवाई दियो। ए सासू अम्मा, एक बात कही, देवर राजा कौनो लड़की का प्रसंग करत ही, और वह लड़की इनका बहुत प्रसंग करत है, वही के साथे करवैया है, और कहा तो तुमसे मिलाई दिए लड़की, नहीं तुम जाओ देख दाखी आ जाए। कही रे छोटकौना, यह बात हमसे नहीं आता का बताए, हैं? भौजइवा से बताई दी, हमसे बताए में शर्म लागत रही। अरे ठीक माना, लड़की प्रसंग करे, आजकल होता ही है, अपन ही मन प्रसंग करे। चलो ठीक है, कालिन देखवाई करी आई। अरे अम्मा, तुम तो बड़ी जल्दी मानी गई, हम तो सोचे रहन तुम लव मैरिज के खिलाफ हो। अरे बच्चा, खिलाफ का है, आजकल यह सब होइन रहा कुली, हमार पंचन के जमाना सब गए। सही कहे अम्मा, कर दियो बियाह, अपन जिम्मेदारी यह समझे। का कहे, मानी गई तुम्हरी अम्मा? तो कब आई रही हमारे घरे रिश्ता लइके? अरे हाँ, हाँ, मानी गई, अब ज्यादा खुश ना हुआ। और सुनो, रिश्ता लइके आई हैं तो हमार अम्मा कहत रही कि जींस टॉप पहिरे वाली हमका पतोहिया ना चाहिए। हाँ, या तो सूट वूट डाल लिहो जब देखवाई करे आई हैं, साड़ी वाड़ी पहिरे के परी हियाँ, ठीक है? अरे ठीक है यार, इतना तो हम करिन लियाबै। बाकी एक बात सुनो, थोड़ा देर में उठी था, कौनो परेशानी तो ना होई तुम्हरी अम्मा का भौजी का? अरे नाही, अउ कौनो दिक्कत नहीं, साड़ी वाड़ी पहिर लीन करे खाली हियाँ बासी, अउ बाकी अउ कौनो परेशानी प्रॉब्लम नहीं हमरे घर मा, अउ अपन मन मर्जी के मालिक हो। चलो ठीक है, हमहू अपने अम्मा बप्पा से बताई देई कि आवत है रिश्ता लइके, काल्हि अइहो। हाँ, हाँ, काल्हि अउबे। जल्दी से अपनी अम्मा से बताई चले कि हमार रिश्ता लइके आए रहे वे लोग, और चलो फाइनली हमार लव मैरिज, कम से कम जेका हम पसंद करित उ हमका मिल जाई। ला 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 ला। धीरे धीरे पाँव धरो हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया, बाजे ना पैजनिया। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वार खड़ी, दुल्हनिया द्वार खड़ी। चला लिया लइ जा मोटकी, परछन वरछन होइ गया, अपनी देवरानी के भीतरे जा, शरबत अरबत घोर के पियाई दे जा, बिचारी थक गए होई। ओमा का थक गई होइहैं, कार में बैठ के आई हैं विदा होई के, एसी बढ़िया ठंडा ठंडा चला करत होई मा, ओमा का थक गई होइहैं। देवर राजा बीच रास्ता में यहाँ नाश्ता पानी करउबे भए होइहैं, का नहीं? अरे भौजी, हम कुछ नहीं खवाइन पियाइन। गन्ना का जूस हरचंदपुर मा मिलत रहा, कहती रही गन्ना का जूस कार रुआ का पियाई दियो, तो हम कहन अब घर मा नाश्ता पानी करे चले, शरबत बनाई दियो भौजी, नींबू उम्बू डार के, हमहू पी ले, यहू पी लिया, तुमहू सब जने पी लियो। अच्छा चलो ठीक है, बनाए दे शरबत। भौजी बड़ी सुंदर है। अरे बहिनी, जनतू नहीं, लव मैरिज आए, लव मैरिज, सुंदर न रही? मोटका देवी के देवरानी है भाई। अच्छा चला, बात बात कहीं ना करवावा, जाओ। तो देवरानी वो चलो अंदर। देवरानी, ओ देवरानी। अरे मोरे भगवान, इतना बड़ा लंबा लंबा खर्रा लियात हो। हे देवरानी, उठो, देवर राजा उठ के सबेरवे चले गए। अब 11 बजे वाले हैं बच्ची, उठ जाओ। अबे शादी की थकान नहीं उठी। नाश्ता वास्ता कर ले, चलो देवरानी बनाए ना। का है, हमका जगाए रही हो? अरे देवरानी, नाश्ता कर लिया चला, मानियन हम काल बियाह रहा, हम कहन ना जगाई दे, अब तक का सोआवे कहीं अपन जौन है थकान वकान उतरी जाई। और कुछ नहीं, यहाँ कहा है ना कि नाश्ता बनाए ना, नहाए धोए के अपन नाश्ता वास्ता कर लिए चले। सबका उठ के बाहर खाए पी भवा 11 बज के। आज ही तो जगाई दियो, आज के बाद जब तक हम अपने कमरा से उठ के ना आई, चाहे 11 बज जाए, चाहे 12 बज जाए, केहू हमका जगाई ना। देवर राजा से पूछ लियो, उनसे बियाह करे के पहले बताई दीना रहे कि हम देर तक का सोई थे, हमार आदत ही है। कालिन बियाह भवा नहीं कि आज सबेरे सबेरे आई गई खोपड़ी चाटे, जैसे हमरे बिना जैसे कौनो अकाज हो। अरे जब मन होई जब हमार नाश्ता पानी करबे करब। अरे दादा, यही के बात सुन के तो हमारी होश उड़ी के। अच्छा ठीक है देवरानी, जब मन होए जब उठे, का करे हमका। चली आई सबेरे सबेरे जगावे, हमार मनसेधू पहिले कही दीस रहा कि अपनी मन मर्जी के मालिक हो, यहाँ को कुछ कहे वाला नहीं ना, चाहे जत्ती देर तक का सोए। तो अरे दादा, देवरानी के बात सुन के तो हमार छक्के छूटी गए। चला अबे नवा नवा बियाह भवा हवे, बियाहे के थकान न उतरी होई, धीरे धीरे समझिन जाई। ए गोटेदार लहंगा निकरूं जब डाल के, ए गोटेदार लहंगा निकलूं जब डाल के, एक तरफ सासू आवे, एक तरफ मोरी अम्मा आवे, एक तरफ सासू आवे, एक तरफ मोरी अम्मा आवे। सासू जल जाए मेरी अम्मा को देख के, सासू जल जाए मेरी अम्मा को देख के, ए गोटेदार लहंगा निकलूं जब डाल के। चलो का करे, हम जाई जा अपन धंधा करे। एक तरफ जिठनी आवे, एक तरफ आवे भाभी, एक तरफ जिठनी आवे, एक तरफ आवे भाभी। जिठनी जल जाए मेरी भाभी को देख के, जिठनी जल जाए मेरी भाभी को देख के, ए गोटेदार लहंगा निकलूं जब डाल के। पतोहिया रे। हाँ सासू अम्मा, का है? अरे पतोहिया, हम का कही रहन कि जौन है काम धंधा कइले, आ कई के जौन है कि अपन संझा तक का सब मेहरिया आए रही देखवाई करे, अपन मुँह देखाई रसम करवाई लीन जाए, ठीक है? आ पतोहिया से कह दिए छोटकी दुल्हन से कि अच्छे से ती तैयार वैयार हो जाई। ठीक है सासू अम्मा, चिंता न करो, हम जौन है कि अब वही का तैयारी करवाई दे अब संझा तक का। तो उठी नहीं का छोटकी पतोहिया, देखात नहीं हमका कहूँ? अरे अम्मा, अब काली जनतू है, बियाह शादी रहा, अब नए नए अबहिन जौन है कि थकावट चढ़ी होई, अबे तो एक दुइ रोज तो लेट उठबे करिहे, धीरे धीरे आदत पड़ जाई, कौनो बात नहीं। अब हम तैयारी करवाई दिया अबे, आ तुम जा अपन बोलवा दे आ जा, जहाँ जहाँ दिया खोए, गौनई भजनई करा लीन जाई। अरे वो तो बात ठीक है, तुहूँ तो आई रहे नए नए, तो 4 बजे उठी जात रही टाइम से, दूसरे दिन उठी के रहे 4 बजे, तो का ना उठे के चाहिए? समझाए दिए घर के नियम कानून कायदा कि सुबेरे 4 बजे उठ के अपन जौन नहाए धोए के आ पूजा पाठ करके त रसोइया में जुटा करे रोज। ई थोड़े है कि 12 बजे तक का सोवा करें, ई कौनो कर्तव्य धर्म नाहीं उन्हीं के। अरे ठीक है सासू अम्मा, बहिनी आई नए नए, का हुआँ समझावे। जा तुम अपन बलौआ दे आओ, ढोलक एक ठे ले आयो, गौनई भजनई करा लीन जाई, दुल्हनिया से तो गवाई लीन जाई, ओके बाद जौन है अपन बाँटि दीन जाई लड्डू वड्डू। हाँ हाँ, चलो ठीक है, जाइत हम फिर पूरे गाँव भर में बलौआ दे आई। चलो आज गौनई वनई होइ जइहैं, मेहरिया अपन द्याखे वाखे चली अइहैं। सोचते रहन के देवरनिया से गौनई वनई गवाई लीन जाए भाई। अरे गावत बजावत जा भाई, सब जनी अब आई है तब। अरे हम का गाई बजाई, तुम्हारी दुलहिन से सुनाए आन गौनई भजनई कि हम पंचे गावे बजावे आए। अउ का, नइकी भौजी आई, उनका सुनावे के चाही कि हम पंचे? हम पंचे तो ऐसे सुनावे करी था। हाँ भाई, नई नई दुलहिन आई वह सुनावे, मोबाइल से छुट्टी नहीं पावत लागत। दुलहिन रे, ये दुलहिन, मोबाइल रखी दे, वीडियो वीडियो ना बनाए, रील वील। पहले दे, सब जनी देखवही करे आई तो मुँह देखाई, गौनई उनई गाय के सुनाई दे। हे सासू अम्मा, हमका डिस्टर्ब ना करो, परेशान ना करो। हमार जौन मन होई तौन करबै। हमका रील बनावे दियो। हम यहाँ कौनो गाना सुनावे खातिर नहीं बैठी हन सजी धज के, हम यहाँ रील बनावे खातिर बैठी हन। अरे चलो काकी होरी, कौनो बात नहीं, चलो हम जौन है सुनाए देत है ना। अरे तुम्हार नइकी पतोहिया बड़ा भारी जवाब दियत हो बनवारी की अम्मा। ए पतोहिया, ना धरिया फोन। अरे कौनो बात नहीं ना सासू अम्मा, रहे दियो ना, काहे जबरियन, हम देखा सुनाई दे बढ़िया गाना। अरे मोटका, जा अपने देवरानी से सुनवा, तीन नई नई बहुरिया आई तुम्हारे घर मा, देवरानी से सुनाए आए ना है कि तुमसे? तुमसे तो हमेशा ही सुनी थे गौनई भजनई। ये ना धरी फोन, नाक कटाई ले, बड़ी जबरी मेहरिया हो। चली जाए सब जनी तो ई का बताई। रील बनी मंदिर पै नेट कै जीजा जी, बुलेट पै जीजा जी, बुलेट पै जीजा जी, ले चलो घुमावे बुलेट पै जीजा जी, बुलेट पै जीजा जी। अरे देवरानी, का आया सुनाऊ, तू चुपे रहा, अच्छा नहीं सुनावे तो ना सुना, बेइज्जती ना करा। हम कहूँ गौनई ना सुनाई था, हम रील बनाई था। चला अच्छा लिया भाई अपन टिकान उकान, हमहू पंचे चला जाई। अब नइकी दुलहनिया सुनौबे नहीं बा कुछ, का करी? चला का करिहा फिर, आजकल की दुलहनिन कहिया वहाँ फिल्मी उल्मी गाना आवत ही और कुछ होता ही नहीं ना। ऐसे फिल्मी बढ़िया सुनाइस तो है देवरनिया। तार काटा नहीं के नाक कटाई लेती। कौआ आवत चार मेहरी आई तो नहीं कि गौनई उनई सुनाई दिए। वही मोबाइल मा यहाँ का जानी का फोटो फाटू अति जा से खींचम जुटी। इनका मोबाइल है ना उतारी। का देवरानी, यही भी तो नाक न कटावे के चाहिए तुमका। अरे हम पंचे से लड़ी झगड़ी लिया, लेकिन टोला मोहल्ला वालिन के सामने ती इज्जत ही रखा करो। अब हमका फालतू मा यहाँ भाषण न सुनावत जा, तुम्हार भाषण सुने खातिर यहाँ नहीं बैठे ना, अब हम जाई जाए अपने कमरा का। और जौन टिकान में पैसा दई गई हूँ, मुँह दिखाई का, वो सब हमरे हवाले करो, हम खातिर दई गई। देखे अम्मा, अरे ये तो देरनिवा बड़ी वहनी करी हो, लव मैरिज कराई दी ना, हम खुदे पछताई था। तुम्हारी तो वही सिफारिश करे अपने द्यावर के, अब भुगताओ। चली सासू अम्मा, बासन वासन पानी मांज लई चले। होगा काम पर लगाई लीन करो, थोड़ा थोड़ा करे धीरे धीरे। अरे नहीं भैया, वो तो जौन तगड़ा जवाब काल दीस रहा, हमें बस के नहीं ना। चार ठे मेहरी आई, मैं टोला मोहल्ला का कहीं नहीं बेइज्जती करा के धर दीस। निका हम सुधारिन के रहबै। अरे मोटकी, अकेलन खाना बनावा करत, अब तो देवरानी तो वरी आ गए। अरे वहू को मिले साथे लगाए रहवा करो, दोनों मिली अपन सब काम करा करो, वही का तो कबो काम करत दिखता ही नहीं है। देवरानी नहीं तो हुआँ सब हमका ही सहयोग करे, जौन दिन से आया तक का नहीं सहयोग करौती, रोजे अकेले खाना बनाई तो वही दिन कहे गए ना तो जौन जवाब दीन कि उल्टे पावन लौटी आए ना। का रे पतोहिया, आ जाओ नहीं उठी छोटकी। कहाँ उठी? खर्रा ले ले सोई रही, 11 बजे पहले आज तक कब उठती हैं? जब खाना बनी जा, सब काम धंधा होइ जा, तब उठती हैं। का जानी जैसे देवर राजा दिखाते नहीं, इनकी भौजी सारा काम धंधा करा करती हैं। अल्लाह जौन है वहू का अढ़ाई। अउ का अम्मा, उका खुदे सोचे के चाहिए, वही नई नवेली है, अउ काम धंधा ना करवावे के चाहिए। आखिर का यही सब घर भर काम धंधा करे आई है, अभी एके तब नहीं कर सकती। वहीं देखा के कमरा में जाके जगाई जाए। पतोहिया रे, ए छोटकी पतोहिया। तो परेशान ना अम्मा, जगा के लइके अब आई। ए छोटकी पतोहिया, उठी जा, कै बजे उठी है? तो जेठानी काम धंधा करत, खाना पीना बनावत, तोहका देखाई नहीं परत है। ए सासू अम्मा, हियाँ हमारे कमरा से चुप्पे चली जाओ, हमका हियाँ उठा उठा के नहीं ना, जा हमार जे बजे मन करी, जे बजे उठबे, हम कहू के नौकर नहीं। सुन लिया उनके बोल देवरानी के, सुन लिया। ई तो बहुत तगड़ा जवाब दिया था वो। उठ जा नहीं, अबहिन हम फिर बतउबे अच्छे से अबे। का बताइए सासू अम्मा, का बताइए? हम बियाह करे के पहिले न बताई दीना रहे कि हम अतने बजे उठबे, कौनो प्रॉब्लम तो नहीं? तो तुम्हें लड़िका का कहिन, कौनो प्रॉब्लम नहीं ना, मैं हियाँ कौनो दिक्कत नहीं, खाली साड़ी लुगा पहिरा करियो बस। अब हियाँ हम साड़ी लुगा पहिर के बैठी और टेम से उठी जाई? नौकरानी थोड़े आइन, सबेरे सबेरे खाना बनावे खातिर हमका बेह के लाई हो। लव मैरिज करके आन, लव मैरिज। देख लियो कई बिट कट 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 लगाए सासू अम्मा से। तो के माने तोर ना उठिए? हाँ, ना उठबे। का भरिया अम्मा? एक काम करिया बड़की पतोहिया, आज के बाद से एक हिस्सा खाना बनावे के रहे दे, अपन हिस्सा बनाई ले हमार घर भरन के। अब इन्हें दोनों का अलग करो, तो कौनो का नौकर थोड़े आई। अरे भौजी, खाना तुम बनाए रही, देवरानी का पहले लगाए रहा करो साथे मिले। हाँ, आओ, तुमहिन पूछे का बाकी रह गया रहा। एक तो घर मा कुछ काम धाम नहीं करत, कमाए के लावत नहीं एक रुपया। अब घर मा जौन फ्री फंड का मिला, दुई जने बैठ के रोटी तूड़त, और तुम्हार दुलहिनी, हाँ, बड़का कमाए के लावे, बड़का जौन है घर वालन का बनाए खाओ, यही दोनों नौकर लागी। का होई गा रे अम्मा, अब हमरे खाए खातिर नकरास करे लागी? अरे जाबे दिल्ली उल्ली कमाए लउबे जाए, का होई गा, आखिर का चल रहा है घर मा, हमें तो कुछ समझे में नहीं आवत। अरे देवर राजा, तुमका कहाँ समझ में आई? हम तो गलती कर दीना तुम्हार लव मैरिज कराए के। का होई गा आखिर, हमें कुछ बताइयो साफ साफ कहू। अरे देवर राजा, तुम्हार दुलहिन जौने दिन तुम्हार बियाह भा, वही दिन हमका जौन मुँह तोड़ जवाब दिहिस, जब जगावे गएन वही का, "चला उठो, 11 बज गए, नाश्ता पानी कर लिए चले।" तो जौन जवाब दिस, उल्टे पावन लौट आएन। आज सासू अम्मा गई, इन्हन का जवाब दिस। अब आज भई रहा काली गौनई, सब जनी आई रहा, चार मेहरिया मुँह देखाई करे। तौन वह मोबाइल मा रील बनावे के आगे कहू से न बात बतकही करिस, न एको गाना सुनाइस, न तो वह मोबाइल नीचे रखिस। इतनी बदतमीजी करत है कि पूछो ना, नाक कटा लिस, नाक काली। हे भौजी, अबे तक तुम पंचे नहीं बताई सकी, ये बीत के काम करत है यहाँ। का बतावे, हम मेहरियन का मामला है, हम पंचे सोचन चला, हम पंचे सुधार लियावे, काहे सुने आ जाई, काहे सुने आ जाई, लेकिन एक रोज के नाटक, रोज के नाटक, रोज के नाटक, रोजे वह उठत नहीं, यह रोज देखित बड़की खाना बनावत, सारा काम करत, गोबर करत, चौका बर्तन कंडा लकड़ी सब करत। अरे कम से कम बाहर का नहीं, घर का तो रोटी दाना बनाई सकत है, वह हम नहीं करत, जगावे जात वह हम जवाब दिया, तो ई कौनो तरीका है, हैं? कौन नहीं जानत रही बीत के लड़की है, नहीं लव मैरिज नहीं तो सब करवावा जाते हो, तो तुम्हारे मन पसंद के आ रहे तो उन करवाई दीन गवा। बुरा न माने देवर राजा, लेकिन घर गिरस्ती वाली दुलहिन नहीं ना, हम नहीं जानित रहन, हम तो मार तुम्हें मोह माया के हमहू कहन चलो ठीक है, जब तुम देखबे वह प्रसंग करे तो देवरानी तो ठीक है होई, ऐसे थोड़े होई कि घर मा कहू की इज्जत ही ना करे। अरे कम से कम ना काम धंधा करे, इज्जत भाव से बोल तो दिए, इज्जत भाव से कहू को बोलता हूँ नहीं कहू सेवा। हाँ रे छोटकौना, कम से कम समझाए बुझाए के रखू। ई भी तो अम्मा से ना बोले के चाहिए, और तोरी भौजी से भी बोलत है, हैं, कामो धंधा नहीं करत है। हमका तो ई सब कथा आज पता चली, पहले से हमका कहू कुछ बतौबे नहीं भवा। ये भी करत, हम तो चले जाए रहन घर से बाहर, ड्यूटी लाग गए जब से, हम जानी कि अपन काम धंधा करत होई, रहत होई सबके साथ ही। कहाँ गए है या, इका जगाई हम। रितिया, ओ रितिया, ए रीता, रीता हो। का या तुमका देखात नहीं, हम अच्छा खासा सोई रहन, हमार नींद बर्बाद कर दिहा। ई बताओ पहिले, घर मा खाली तुमका हियाँ महारानी बन के सोवे खातिन लावा गा बियाह करके, हैं? का होइगा, सबेरे सबेरे तुम्हार दिमाग मा खराब होइगा का? खाना पीना में हाथ नहीं बटवाई सकत भौजी के साथे, हैं? जब भौजी तुम्हारे रसोइया से निकले तब ना, मौका दिया तब ना, घुसी तो रहती हर समय चूल्हे के पास, तो कसक जाई, मलकियाना हक जनाए तो जनावे, बनाए बनाए खवावे। जो तो जाबे ना करिए तो का कहू तो ऐसा जबरियन काम कराई? अरे जौन हमारी भौजी कर सकती ना दुनिया में यहाँ, तुम कब्बो जिंदगी में नहीं, जौन हमारी भौजी दीनी घर के लिए, तुम वत्ता प्यार दुलार न पाई सके और न दियाहो कब कहू कहीं। हम तो पछताई थे तुमसे बियाह करके, कौने घड़ी तुम्हारा मुँह देख ली ना रहे, लेकिन बस अत्ता बहुत होइगा। अब हमारे घर से निकरो, बहुत सबर का लीना। हमका कुछ पता ही नहीं रहा कि इनका था का का घर में हुआ था। वो तो हमार अम्मा बताइस, हमार जौन है भौजी बताइस सब कुछ। अच्छा, तो जौन भौजी दई दिया है, वह हम ना दई पउबे। हाँ, यह बात है ना? का ऐसा दई दी तुम्हारी भौजी, तो हम ना दई पउबे भगवान? कौन खुशी दई देती हम? तो जरा बताओ, कान भर दीनी, कान फूंक दीनी, जरा सा चले आयो। देख, गलत समझे कोशिश ना करे, लेकिन जौन हम कही ना, ओका ध्यान से सुन। अब अपन बैग पैक कर और निकल ले हियाँ से। हाँ, हाँ, हमार कहाँ जरूरत है? हाँ, भौजिन तुम्हें इतना सब कुछ पूरा कर देती हैं, सब कुछ कर देती हैं, तो हमार जरूरत ही कौनी है? तो हमका मारी है, तोरी इतनी बड़ी औकात होई गई, अब रही जा, तो इक्कत हम अच्छे से कूटी था। बता इसी, हमका मारी है तो हमका मारी है। हमका छोड़ दिया, हमका छोड़ दिया, ना बेगाना होई, छोड़ दिया, हमका नीक ना होई नहीं तो। देख तो अबहिन यह चोटिया पकड़ के ना गिन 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 नचाए दई था। बहुत अपने आप का दादी अम्मा समझे, पूरे घर मा हुकुम चलाए बैठी है, हैं? हमार महतारी नहीं बोल रही, हमार भौजाई नहीं बोल रही, तो ओका सीधा का फायदा उठाए चली है। बता जल्दी, बता जल्दी, काम करी है घर मा कि ना करी है? बता जल्दी, नहीं तो इका हम अच्छे से लतियाई दे, बता जल्दी। बचा लिया भाई, बचा लिया भाई, कहू। ई दहिजरा के पूत हमका मारे डारल, बचा लिया कहू। अब तो कुछ नहीं बाबा, तुमका हम और चार लात दई। अरे का करत देवर राजा, मानी तू इसे गलती हुआ था, हैं? धीरे धीरे समझदार बन जाई, ई का करत हूँ? अरे छोड़ दे रे छोटकौना, नहीं बहन तोरे पर, ये बहन मरबे आए एक थप्पड़। ए भौजी ओरे, कहू का बचावे के जरूरत नहीं ना, अम्मा तुमहू से कही दई थे, आज इनका हम प्रसाद दइन के रहबे। अबे तक का तुम पंचे नहीं बताए नहीं, अब तक लतिया के इनका शुद्ध कर दई था हम। हाँ, ना करबे काम धंधा, लव मैरिज करें, लव मैरिज, रखी हो ना तो रखी हो। अच्छा तो तुम लई लियो, ऐसे ना सुधरी हो तुम। अरे ई का करत है रे? नहीं छोटका छोड़ दिया चुप्पे। छोड़ दे रे छोटकौना, उ नादान, उका नहीं अत्ती समझदारी है। नहीं, नहीं, लइ ली, आज प्रसाद लइ ली। ई तो कहिन दिया है कि आज हम काम करबे घर मा, सबके मान सम्मान इज्जत करबे, मुँह ना चलउबे अपन जबान। अब ई तो जौन है घर छोड़ के भागिन जइहें, दुई मा एक काम करें, चाहे हमें घर से बैग पैक करें, घर छोड़ के भागें, और चाहे जौन है कि घर मा सबका मान सम्मान इज्जत करें और घर मा काम करें। ई दुई बातन में एक काम करें, नहीं तो इनका हम आज मारिन डारबे। बताओ जल्दी, काम करिहो कि ना करिहो? हमरी अम्मा का, हमरे भौजी, उनके भैया, उनके सबके मान सम्मान करिहो, जबान चलइहो? बताओ कि जइहो लौटि के अपने नैहरिए? ई का करत भौजी? छोड़ियो कि ना छोड़ियो देवरानी कहिया कि दई तुम्हरे मुँह पा फिर? जल्दी छोड़ा, नहीं तो बहिन तुम्हार मुँह झोरी डरबे हम। हाँ, न डेराबे कि फिर तुम को आइहो। अच्छा छोड़ी दा भौजी, ना मार, ना मार। हे भौजी, छोड़ी दा, अच्छा। लिया भौजी, तुम्हरे कहे छोड़ी दीना, नहीं तो इनका हम छोड़ी तो ना आज। या हमार मेहरियन का डिपार्टमेंट आय, हम मेहरी आपस में ही समझ बूझ लेबे। इमा तुमका लफड़े में पड़े के जरूरत नहीं न। मनसवा ही मनसवा के तरह रहो। इमा हम और सास और हमारी देवरानी तीनी जने मिलके निपट लेबे। कसक हमका पंचन का समझौता करे के। तुम रह दियो ई घर मा करे के जौन करे के होए। ए जेठानी दीदी, हमका माफ कर दियो। आज तुम्हरी वजह से तो हम बची गए, नहीं हमका मार डरते आज तुम्हार देवरवा। हमका माफ कर दियो। आज की बाद हम काम करबे, धंधा करबे, सबका इज्जत मान सम्मान करबे। हमका माफ कर दियो। देख लिहो देवर राजा, जौन काम मार से नहीं होत, वो काम प्यार से समझाए से होइ जात। आ तुम धे धपा धप, धे धपा धप, वही का मारन जुटे हो। अरे वही का प्यार से समझाई देतू, उबे भय रह समझावे तो, हैं? माफ कर दिया हमका जेठानी दीदी, माफ कर दिया। अरे हाँ ठीक है देवरानी, हम कौन हुआ माफ करे वाली आहिन? हमारी तरफ से कौनो गलती नहीं करे, नई नई पतोहिया होती, सबका एडजस्ट करे में टाइम लागत है। चलो ठीक है, आज के बाद अच्छे से काम धंधा में साथी करवाओ, खुश रखो, आ जबान ना चलावा करो, जब भी जबान चलावते रहे, ठीक है? ए सासू अम्मा, तुमहू माफ कर दिया, तुमहू का बहुत कुछ कही दीना रहा है, हमका माफ कर दिया। चलो ठीक है, माफ कर दीन गवा है, अच्छे से रहा, कहू के जवाब ना दीन करो, गलत बात है। देखा हमार बड़की पतोहिया आज तक का कहू के जवाब नहीं दी जिंदगी में, ठीक है? चलो जाओ। ठीक है सासू अम्मा, ठीक है जेठानी, चलो खाना वाना बनवाई, चलो जौन जौन बनवावे का हुए। एक्कै मार मा सुधरी गए।